तो इतना गर्मी है, ई गर्मी में बर्दाश्त ना होता है गर्मी। कितना बेना हो कि ना एसी है, ना कूलर है, ना पंखा है, यही सारा दिन यही गर्मी में मरी। गर्मी में इतना गर्मी है, कुछ पूछे के नहीं। सब नदी गाने में मरी गए बाटे ने, कब मिला पंखा एसी कुछ ला ना पावत है। ई गर्मी में गर्मी बर्दाश्त ना होती है। अपचिया रे, अपचिया, इहो मरी गया है, का जनी कहाँ आवत ना। हमार ढंग से नाम ना ले सकतू, हमार नाम प्राची है, ठीक है? हमका का पता प्राची है। काहे चिल्लानू हो? काहे बुलावत ही? बर्तन उर्तन माजे का, चलो बर्तन माजे। तू ऐसे बैठी रह खटिया पे? हाँ, हम बैठे, हमका गर्मी लागत बा। हमका गर्मात, का करी? चला, का बोलते ना, हम माजत ही, तू धोवे, अगर तू माजा, हम धोई, हम अकेले ना माजा, समझी ना? अकेले माजा, अकेले धोवा, हमका गर्मात। बनाए वही, बनाए वही, पेलाए वही, अबे अकेले चली माजी, हाँ, बढ़िया है। बनाए के पेलाया, हमका गर्मात, हम गर्मी में कुछ करी तोरी ना है। बढ़िया आया है, लगवाई ले पंखा उंखा। पंखा एक नदी गाने से मर गए बाटन, कैसी कहीं लगवाई ले, लगवा दे तू ही, बढ़िया आया है। जात ही माजा, चला आओ, चला धोआऊ। हम ना धोआऊ, माजा धोआ अपन। जब नहीं तब हुकम डोलाए रही है, माजे की आए, नहीं नकेल का गर्मात आए, नहीं नकेल बड़ी पंखा एसी वाली हुई है। पता नहीं घरे कौन सी जुगाड़ रही है। ठीक है? अब ही ज्यादा कर बहुत धीमे माजब, बता देते बड़ी धीमे माजती है। जल्दी जल्दी माजा और काम करे, ना माजब, ना माजब। हमका गर्मात है, हम बैठी है। ना माजब, और ना बना खिया हुआ, समझो कि नहीं। चला भाई, बनाओ के बाटे। का ना बनाओ, बासी जो ना हुआ खाई लो, हम ना बनाओ। बासी है, बासी खावे, बड़ी बासी खिया होती है। कौन बासी रखे है? जोन बासी रखी के बनाए रहे, उहे खाई लो। हमेशा बनाए बनाए खिया दे, खराब हमका बसिया बसिया खिया दे, ताकि खाए के मर जाए। एक खाए के मर जाए तो छुट्टिए मिल जाता है, एकदम छुट्टी मिल जाता है। और का, एकदम छुट्टी मिल जाता है, ठीक है रहा नहीं। जब नहीं तब पूरा सबका बना के खियाई, एन सिर्फ बैठाइन खाती आया है, बस बैठी रहे। हमका गर्मात है, हम इस गर्मी में कुछ करब उरब ना। बैठे खाती आया है यहाँ? हाँ, बैठे खातिर आया। बढ़िया आया है। सारा सब चीज करत रही, सारा बनवत उनत खियावत, सब चीज करत रही थी। तो कह देती है, का गलती कह देती है, का करा अपन। बढ़िया है। अब भाई ज्यादा करू देबो करब, बता देते ही। ज्यादा ना बोलू, चुपचाप काम करा, जल्दी जल्दी हाथ चलावा, हमसे बोला ना फालतू। बढ़िया है, बैठी है तो बैठी रहा आराम से, ना चलाओ जल्दी जल्दी हाथ, ज्यादा करबो तो मैं बतौबो करब बकायदे। बकायदे बताई। अब इतना हम धोई, एकरे आगे तू काम उम धोबो। एको करे के जिनका सारा दिन बैठी रहा, एक ही काम करे तो लड़े लगी है आई के। चला, अब ज्यादा करबू, चला, अब अलगौजी होए। हाँ, आधा तू करबू, आधा हम करबे। हाँ, बढ़िया है। अलगौजी में तो तेजी नहीं है तू। अलगौजी अब होबे करे, उहे लगती नहीं है, अब उहे अलगौजी होबे करे। चला, अब अलगौजी होए, सब चीज के अलगौजी होए, गाय बोकरी सबके अलगौजी होए। हाँ, बड़ी गाय बोकरी वाली बनी। चला, चला। हाँ, चला करा। हाँ, चला, सबके अलगौजी होए। हाँ, चला। गाय या पड़िया अटे, पड़िया तू लेबू, गाय हम लेबे। ज्यादा होशियारी ना देखाओ, ठीक है? जौन दूध देती है, ओका तू लेती है। तो पड़िया तो गोबर दे दिया है। तो गोबर वाला तू ले लिया, हमका दे दूधे वाला। देखा, तू दूध दूध खातू नहीं। हाँ, तू दूध तनी हम दूध दूध पिए, तनी के भी देखा, हमार बियाह हुआ ना भा, तो अब हो गया है। बियाह समझी नहीं? तो ई खातिर ना कि तू पड़िया ले ले, हम गाय ले लेत ही। ज्यादा होशियार ना बना, ठीक है? बीचों से काट के ले ला, कोयर तू खियावा। अच्छा, कोयर हम खियाई, दूध तू देबू? हाँ, दूध हम देबे। होशियार बहुत तेज बनती है। काहे ना होशियार बनी, तू होशियार बनती है। देखा, बात खत्म। का बोलते हैं, गाय हम लेते ही, पड़िया तू लेबू, ठीक है? चलो एमन ठीक है, लेकिन बकरी में होशियारी ना देखा। अब चला बोकरी में देख ली जाए। का बोलते हैं, बोकरी में देख ली, कौन तू बोकरी लेबू, कौन हम लेते ही, ठीक है? चला। गाय में हो गया है ना? हाँ, चला हो गया, होशियार दिखाई आप हाँ, पहले चला, से। चला। देख ले, ई बोकरी है, ई बोकरा आटे। बोकरी हम लेते ही, बोकरा तू ले ले। काहे बरे? अबे हम गाय में होशियार देखावत, बोकरी में होशियार देखावत है। अरे तो का हुआ, बोकरा ले लेबू, कुछ होई जाए का, बोकरा बेच के पैसा पाई जाबू। नाही, हम बकरी लेब ताकि ढेर होए हमरे। अच्छा, होशियारी देखावत या, हाँ। हमसे होशियारी देखावत या। हाँ। बोकरा लइ ला, मस्त भी की ईद उद आवत या, अपन बेच उच के पैसा लइ लू, हम बोकरी लइ लेत ही। नहीं, हम बोकरी लेब, होशियारी ना देखावा, ठीक है? बोकरी लेबू तू? हाँ, हम बोकरी लेब। चला ठीक है, कौनो बात नहीं है, लइ ल्या। गाय तो हमरे पास ही है, तू लइ ल्या बोकरी, अपन लइ ल्या। हाँ, ले जा। चाहे जब हो, इहू में, उहू में कुल होशियारी देखावत या। नंद की तरह, नंद की तरह रहबा करा, ज्यादा जिन आगे बोला करा। तो का एक ही तई दे देबू, कुछ होइ जाए का तोका? हाँ, ना, एको ना देबै। चला ठीक है, होइ गए ना डन? हाँ, होइ गए। चला फिर।